ऐसे ना जा पाओगे मुझसे मुँह मोड़ के, हम खुद ही चले जाइब तोहरी गाँव छोड़ के, हम खुद ही चले जाइब तोहरी गाँव छोड़ के, हम खुद ही चली जाइब तोहरे गाँव छोड़ के। कुछ गम नाही है अका, मिटे हमार अरमान, ठुकराने वाले मुझ पर करना एक एहसान, एहसास तुझे भी होगा हो, एहसास तुझे भी होगा दिल मेरा तोड़ के, हम खुद ही चले जाइब तोहरे गाँव छोड़ के, हम खुद ही चली जाइब तोहरे गाँव छोड़ के। अरे हमारी जीजी, जीजी हो, हमरन के छोड़ के ना जाओ हमारी जीजी, ना जाओ। या जीजी, मर जाई दखिनहिया भतारी काटी, मर जाई तोरे बिना जीजी। हमरन के छोड़ के ना जाओ हमारी जीजी। तू हमार आन बान शान हो, हमरे जीव के टुकड़ा हो, ललका जीजी जीव के टुकड़ा हो, या हमार बड़के जीजी। खाए बनाए के टेंशन ना लियो, हमरे घरे चलो, हमरे से तुहे खवावा पियावा जाई, जतना खाबू वतना खवावा जाई जीजी। हमरे सब तहार ठिकवा लिया जाई, लेकिन तू कहूँ ना जाओ गौवा गढ़िया छोड़ के हमारी जीजी, ना जाओ। ललकी दखिनहिया, तोरे हमें मजबूर ना करौ रे कुछ उल्टा सीधा कहे के। देख, जाइत बाटे तो हमें खुशी से भेजा भी गौवा छोड़ी थे, तो हमें खुशी से जाए जा बहिनी लोग। ना याद करबूगी, जीजी जात रही तो जात जात के गरियाए रही, तो वह लगतिया ना कराओ बहिनी, छोड़ा हमें। जाए जा बहिनी, जाए जा, तोहरे सबके रोके का हुआ था? जब हमारा अपन के रोकते नाई है, दूसरे क हाथ पकड़ के खड़ा हिन दही चुरू पूते, बियाह कई के लइके आए रहिन, बियाह कई के मारिन जिंदगिया हमार तबाह कई के धई दीन। दादा रे दादा, अब कहाँ जाई? हम कहाँ जाई रे बपई? कही तहा बड़की जीजी कि हमरे घर चलो, मनते ना आई, घर ही से रुकत रुकत यहाँ तक चली आइन टेम्पुआ तक। जीजी हो मान जाओ हमरन के बतिया, मान जाओ। बड़ी जनी नाहीं त का तहार इत्र मित्र नाहीं, हमरे तीनों जनी हई। बड़की जीजी हो हमरन के सतवा जिंदगी अपन काट लियो, लेकिन गौवा छोड़ के ना जाओ जीजी, गौवा छोड़ के ना जाओ। रहि लेतेन रे ललकी दखिनही, लेकिन कैसे रही, तही बताओ। यही गौवा गढ़िया में हमार सौतनिया रही हमरे मर्दा के सथवा, त हम देख पाइब? तही बताओ, नाहीं देख पाइब ना। हम यहाँ रहब त हम और मरी जाब। उतना हम दुरिया जाए के जिंदा रहब, जितना हम गौवा में रह के मरी जाब। ई सब बहिनी हमें जाए दियो, जाए तो हम कहूँ बहि बिलाई जाब। हमार ये दुनिया में अब केहू नाई बाटे, केहू नाई बाटे। या ललकी दखिनही, बैठाव रे हमें टेम्पुआ में, बैठा हमें जाए दे, छोड़ तू न मिली हमें, छोड़ रे ललकी दखिनहिया। आहा। या भगवान, यतना नौटंकी मेहरारू के साथे रहत रहे दादा, कैसे बर्दाश्त करत रहे हो बनवारी जी, कैसे बर्दाश्त करत रहे हो भैंसिया का? एक तो शरीर कान कैसे दादा पाले रहे हो अपने घर में, एक तो एकर नौटंकी आसमान छुअत बाटे। आई रे मोरी मैया, कैसे तो जिंदा रहे हो, हम नाहीं जान पाइत है। अरे सुखे पुरबा, हमार दहिया वराई गए तेरे चक्कर में। यह हमार दहिया आधा खाई लिए रही, अपन बनाई लिहिस, हमारे खाई लिहिस शरीरिया भैंसिया, मोटकी गदहिया। हथिया चली जाए हमरे जिंदगिया से, तब्बे हम मोटाब। अब तू आई गई ना, नीक नीक बनाए बनाए हमें दियाबू, जब हम खाब तब्बे मोटाब। आई भैंसिया अपने खुद चाड़ के बैठत रही, त का हमें दी खाए पिए के, का हमें मोटवाई, ई हाथी नंदनवा। सही है कहा तो बनवारी जी, अब हम आई गई ना, मेर मेर के नीक नीक चीज बनाई दिया तुम्हें खाए के, जल्दी से मोटाई जाब, तहार शरीर भरतू हो जाई भरतू। ठीक है हमार पुरबहा डार्लिंग। का कहा था बनवारी जी, चला जाए यहाँ से? अरे नाई हो पुरबहा, पहले ही मोटकी के जाए दिया, नाई अगर कुछ हो हवाई जाए तो हम ही फंसब, तो ऐसे अच्छा पहले ही निकल जाए गौवा से, तब हमरे चला जाए घरा। सही है कहा था बनवारी जी, एका तो हम बतिया सोचबे नहीं करें। हमारी जीजी, तब नाई रुकबू, जाती हूँ। हमार बहिनी अब चली था। लेकिन जीजी, अब तू बहुत गलत करत हू। तुहें अपने हक के लिए लड़े के चाही, ऐसे भागे के नाई चाही। अपने मर्दे क ऐसे केहू छीने नाई दिए के चाही। बड़की जीजी, जात ही हुए अच्छा नाई करत ही। का रे दखिनाही, का कहत है? अब लड़े भरे के जांगर हमरे नाई रहि गए। जब मर्दा के दिल में हम नाई हन, त घर में दुआरवा में रहि के का करम? मर्दन के दिल में रहे के ज्यादा जरूरी बाटे, घर रहे ना रहे, दिल में रहे के जरूरी है। कहतिया सुने नाई है रे दखिनहिया, मर्द ही मंदिर है, प्यार ही पूजा है। का नाई है? पति देवो भवा। इही से बहिनी, जब प्यार नाई है त घर संसार रहे कौन फायदा? जाइत बाटे बहिनी लोग, आपन ध्यान रखियो, जाइत है। अरे तो जाओ ना, जल्दी करो। का 50 दाई में रट्टत ही, जाइत है बहिनी, जाइत है। भौं पी पा लगाए यू धई का तबनवे से एकदम परेशान कई का धई दिया। एक तो ही कड़ी धूप में खड़ा हन, कब से अगोरी था कि अब जाओ, अब जाओ, जाई घरे आपन सूती बैठी। और अनका सब नौटंकी करे ही खड़ी भई गए। जात है कि नाहीं रे गधैया, जा फटाक से बैठ टेम्पू में, जा भाग यहाँ से, हमरे गाँव गड़ी से निकल। अरे बड़की जीजी, कैसे तू बर्दाश्त करत ही, कैसे बर्दाश्त करत ही मुसवा दहिजरा पुतवा का बोलिया? इतना कड़वा बोला था, कैसे बर्दाश्त होता जीजी तोसे? इतना न संतोखी बन जाओ जीजी, या जीजी, कि दुनिया तमाशा देखे। ए जीजी, हम तो कही था ना, बर्दाश्त ना करो, बिल्कुल बर्दाश्त ना करो। ललका जीजी कौनो गलत नाई कहा थी। हम तो का कही था ना, गौर से सुनो, मुकदमा कई दियाओ बड़े जने के ऊपर मुकदमा। अब पैटिया खाओ, गड़िया हुआ दे कई दिया मार का पुलिसियन काई। रे हे ललकी दखिनहिया, टूटिनिया, टूटिनिया रे, का सिखावत है रे मोटकी का? का सिखावत है तोरे? मुकदमा करवाइबे हमरे ऊपर, मुकदमा करवाइबे तुअरे? चलो, चलो तोहरे दोनों जनी के मर तक लगे ना। हम आज उनका सबका कान भर के तोहरे सबका पिटवाए ना, तो हमरे नाम बनवारी सेठ नहीं।